अरे रुक, रुक, रुक। ये अइसा सुभाष हुआ, हाँ? हाँ हो। बाबा के ताई मारिन भैया, 10 के 6 कइ दियन, हम कहन 20 लइ जाओ भैया। अरे छोड़ा करे के भैया ड्यूटी, खोला पान के एक ठो ड्यूटी, फिर हुआ एक कमाई झकाझोर ना। डालो चूना और कत्था और सुपारी फोला 32, फिर हुआ एक कमाई झकाझोर ना। अरे झकाझोर ना हे भैया, झकाझोर ना, फिर हुए कमाई झकाझोर। और गड़बड़ भैया? सब बढ़िया बा भाई, और बताओ? बहुत दिन बाद दिखाई पड़े भैया। अरे हम कहन चली हिसाब उसाब कइ आई तोहार, बहुत दिन होइ गवा। नहीं, बढ़िया है भैया, बढ़िया है, बैठो, बैठो। हाँ, अरे निकलते हो थोड़ा। कम से कम 6 महीना बाद आवा हो आप। हाँ, हाँ। गड़बड़ भैया ना, हाँ। हमरे हिसाब से तोहार देखो छूट वूट लगाए के 1015 रुपया बनत बा। 1015? हाँ। तो लाओ, दे दियो फिर 1015। ई गूगल पे करबो कि वैसे देबो पैसा? अरे, 1015 कैसे होइगा भैया? हमरे हिसाब से तो 650 रुपया भय रहा। अरे नाही गड़बड़ भैया, सब लिखा बा, दिन तारीख सहित देखो। पान लगावे मा, हिसाब बनावे मा, हम कौनो गलती नहीं करित भैया। अरे तो थोड़ा पढ़ के बताओ ना हमें। हाँ, हाँ, देखा, 3 तारीख तीसरा महीना 2019 के, यह थोड़ा कमला मांगे रहो तू, ठीक है? फिर थोड़ी पूजा मांगे रहो 3 तारीख चौथा महीना 2020 मा। ओकरे बाद थोड़ी बाबा और उधार चूना भैया ना 15 रुपया के मांग के लइ गवा हो तू, छोट छोट कागजे में हम सब जोड़े हन। ओकरे बाद 300 रुपया तो तहार सिर्फ फालतू बैठे भवा बा हमरे गुमटी पे। तो आज हिसाब कइ दियो गड़बड़ भैया फिर। अच्छा, अच्छा, चलो अच्छा, एक ठी पान और लगा दियो। अच्छा, आज वाला पैसा वैसा लेके आवा हो? अरे छोड़ो करे के भैया ड्यूटी, खोलो पान के एक ठो गुमटी, फिर खूब कमाबो पैसा झकाझोर। अरे सब डाल दे बाबा, डाल दी बाबा। हाँ, हाँ, बाबा डाल। बाबा डाल। छोड़ा करे के भैया ड्यूटी, खोलो पान के एक ठो गुमटी, फिर होए कमाई खूब झकाझोर ना। हिसाब काट दिहन। कुल मिला के 1015 पहले के रहा है और 150 रुपया एक पान के, तो होइ गवा तहार 1000, नहीं, नहीं, 1165 रुपया। लाओ भैया। अतना महंग पान खवावत भैया तू, 150 का एक पान। महंगाई भैया, कश्मीरी पान है मोर भैया। अरे कश्मीरी पान हो चाहे बनारसी पान हो, ये पान तो बनारस में नहीं खवाते भैया। अब जौन बात तौन बा भैया, यही बात है। अरे सोच सोच करो, 1000 देबे हम। जा गड़बड़ भैया, बहुत छोड़वाओ तू। अच्छा चलो, 1000 रुपया दे, चलो सब काट के हिसाब तार फाइनल कर देनी 1000 के। फाइनल होइ गया है ना, 1000 दिए है। हाँ, 1000 दे दो बस, चलो खत्म करिए आज हिसाब सब। हाँ। चलो ठीक बाटे, तो फिर हिसाब मा लिख लियो, लौट के दीत है। पता नहीं कब गड़बड़ भैया, बाबा हो दे के जाओ। अरे आज हम कहन चली हिसाब तहार कइ दी, जोरे तोहे ई ना लागे गड़बड़ भाग जइहें। ठीक बा? और जाइबे ससुराल लौटबे तो दे देबे तोहे। वो नेको चाल मिला रहे। यार, 6 महीना में तो तू 60 दा हिसाब करावत हो, पैसा को नहीं देते हो। अरे हिसाब तो करी थे भाई, ये मने हिसाब नहीं करते। आजकल यार केहू उधार दे लायक नहीं बात है, हिसाब रोज कराओ, पैसा कहियो नहीं देते हैं। छोड़ो करे के भैया ड्यूटी, खोलो पान के एक ठो गुमटी, फिर हुए कमाई झकाझोर। हेलो, हाँ भैया, अरे यार सब चकाचक बा भैया, पान के गुमटी खोले हैं ना, खूब कमाई थन पैसा। अरे के कहा थे? अरे 1 रुपया लागे नहीं ना भैया, कोनो हर्रे फिटकरी। और का? अरे सब एक्सपायर एक्सपायर सामान दीत है, जौन दुकानदार फेंक देते हैं, हम गिन के उठाए लाइत है। और कौन स्कूल स्कूल पता जाता है ना, वहाँ चूना उठाए लाइत है और चूना ढेर के लगाइत है। और बर माने चाहे कन्या, हमसे का मतलब है, 150 रुपया के एक पान है हमार। और जब मने खाए ले तो दाम बताई हो तो पैसा देन के पड़े ओका। हाँ चलो ठीक है फिर। हाँ, अरे खोलो पान के एक ठो गुमटी, होए खूब कमाई भैया। अरे एक टाली ईंटा गिरवा लो, एक टाली मोरंग और 2 कुंटल सरिया गिरवा लो और सिरमिंट गिरवा लो 20-25 बोरी। जौन पैसा कम पड़े बतायो, ठीक है, भेज देबे, बाद में हिसाब करे के बाद मैनेज हो जाए, वह पान लगाओ, ठीक। अच्छा। तो बड़ मनई लागत बा। का करिए रे, मूड़ी था। अच्छा भाई, अच्छा, लगाई थे, लगाई थे। हाँ, बहुत तेज काम होई चाहे, लेबर हम लेबे 200-200 रुपया में। हाँ, हाँ, ठीक है, रखो, जैसे बताओ, ठीक है, रखो, रखो फोन। भैया, हम कहनु कौन तमाकू डार दी? भोला 32 डालो, डाल दियो। भोला 32। अच्छा, बढ़िया तमाकू होत है। कहूँ ठेकेदारी करत हो, मैं लागत है। हाँ, हाँ, ठेका उका ली थे। अच्छा, अच्छा। भोला 32 तो ना है ना भैया। तुलसी डाल दियो। तुलसी है? अच्छा, तुलसी डार दी थन, हाँ, तुलसी डार दी थन। तुलसी तो नहीं ना भैया। जगत है? हाँ, ई आला सही बताओ, जगत, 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 जगत। नहीं ना भैया, जगत नहीं बा। दरअसल इधर चलत नहीं उतना। अरे, कौनो तमाकू है कि नहीं ना? दरअसल ऐसा ठेकेदार भैया ना, गांव गिराम केहू महंग तमाकू खात नहीं, उधार वाले सब आवत है, एक मारा सब तमाकू नहीं रखे। कुछ दूसरा बताओ, का डार दी? गुह डार दियो, लेकिन लगाए दियो। दिमाग ना खराब करो, जौन होए वही लगाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। दरअसल ठेकेदार भाई, रखत रहन सब समनवा ना, लेकिन कबो कबो खतम होइ जात। बाकी हमार पान खा लेबो तो याद करबो भैया। अच्छा, अच्छा। हाँ, जे हमार पान खा तो भुलात नहीं, लियो। नंबर 1 के पान, थोड़ी दूर जाके तो खायो। हाँ, 250 रुपया भाई। 250? हाँ भाई। बड़ा महंगा पान लगावत हो। दरअसल ठेकेदार भैया, महंगाई चलते बाय, और गुहा वाला पनवा तो और महंग बाय। हाँ, लो। कुछ दूर जाके तो पान खायो। अच्छा। और इधर कहीं ना आओ ठेकेदार तो पान यहाँ खाई जावा करो। ठीक है, ठीक, ठीक। हाँ, नंबर 1 के पान रहा था हमार। पूरे जिला में मशहूर। गुहा वाला पनवा तो ना आए? अरे नहीं ठेकेदार। अच्छा, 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 अच्छा। हाँ। छोड़ो करे के भैया ड्यूटी, खोलो पान के एक ठो गुमटी, फिर हुआ एक कमाई झका जोरना। सरदार, ओ सरदार, सरदार। हाँ, जाग गए, जाग गए, सोए नहीं रहे। ऐसे सोवा करबो, कोनो पेट से मार के चला जैसे रही आबो। अरे कहूँ दो पैसा काम वाम हेरबो, वैसे सोवा करबो दिन भर। तू यार काम की टेंशन ना लेव, वीरू दादा जहाँ रहत है ना, वहाँ काम खुद चला आवत है। वो तो हम देखित है, 55 खात पैसा नहीं बाय, दिन भर सो होइत है। पता करो आज कीके कीके गेहूं कटा है, रात में चल के भूसा भर लावे का है सब। अब यही सब करबो चोरी छिचोरी, चौवा का आहार चोरबो, कोढ़िया जाबो सरदार। अमे यार तुम टेंशन ना लेव, वीरू दादा के पास काम अपने आप दौड़त चला आवत है। वो तो हम देखित है, एक महीना से इधर उधर लगाए हो। हेलो। हेलो, हाँ भैया, सरदार जी बोल रहे हैं? नहीं, सरदार सोत हैं, बात कराइत है। कोई भी बता। हाँ भैया, बोलिए। अरे माता जी, सरदार जी से बात कराइए। अरे, ये तो माता जी कहत है यार। तोहार वजह ऐसे बाप पिटी नहीं के, तब भाई माता जी कहत है। देख, गुंडा उंडा के आवाज में बेस हुआ के चाहिए। ला हम बात करी। हेलो। हाँ, कहाँ हो सरदार जी? निमरुक बगिया में बटन। अच्छा, ठीक, रह जा, आई थे। का भवा? आवत बा, पार्टी आए। आवे दो फिर। छोड़ा करे के कहूँ ड्यूटी। का हो पनवाड़ी भाई, पैसवा तो तू एक महीना बीत गा फिर नहीं दिहो, 10 दिन मा कहे रहो दिए। कब तोहार एक महीना पूर हुए यार? चूतिया बनाए हो, बैठ के गौनई गाओ, सबका चूतिया बनाए हो भाई। निकाल, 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 निकाल पैसा, निकाल, निकाल। अरे यार सुभाष भैया, काहे गुस्सात हो यार? अरे यार, बेवकूफ बनाए हो एकदम। एक महीना, एक महीना कह के सालों नहीं का टरकाए हो। आज तो या तो पैसा देबो या तो दुकान छोड़ के जाबो यार। अरे यार सुभाष भैया, काहे गुस्सात हो तू? देखो, तुमसे कहे रहन ना, एक महीना पैसा देबे, अपने जबान के पक्का न भैया, आजो कही थे ना, एक महीना में पैसा देबे हम। एक महीना बाद आओ, लेके जाओ, कहीं से खत्म करो, हम तंग आए गवान भाई। फर्जी वाली बात ना किहो, एक महीना कह के 3 साल होइगा कि आज देबे, काल देबे, एक महीना बाद देबे, सब चूतिया समझे हो का हमें? छोड़, छोड़ दुकान, बहुत होइगा तोहार, दे दे भैया, दे दे। निकल, निकल। फर्जी वाली बात, दुकान, बस, बस। आज 3 साल होइगा, पैसा नहीं दी, यही अगर कुछ कह दियो तो कहा चार मनई गरीब दुखिया के सतावत है। हाँ, मेरा पान बना है आला, इसको खाएगा दिल वाला। फिर सोए गए हो? पार्टी आवत है। आवे देओ ना। सरदार जी, राम राम। राम राम, राम राम। ए, ये ना है सरदार, हम हन। अरे तू तो भिटकुलनी अस बाटे, तू सरदार कहाँ हो? सरदार तो देखा बुकटंडे असी बा। इज्जत से बात करो, सरदार हन, वरना यहीं काट कूट के लटकाए देबे तू। अरे नहीं। मरिए तोड़ डाली। ससुर, इज्जत से बात करे का बोले रहन, इज्जत से गिरावे का नहीं। आए, आए गा। काम बताओ तू आपन, काम बता। सरदार जी, नट्टू वीर बाबा के लगे एक ठी पान के गुमटी खुली बा। हुआँ हम गए पान खाए, और जब से पान खाए तब से हम जैसे दारू पी सब उल्टी होइ जात है, और रोज हमारा 70 रुपया बेकार होइ जात है। और तुम्हें का तकलीफ है? जब से पनवा खा लिहन है, तब से छिन छिन पर लेटरिन लगत बा, फिर लागत बा। चलो सारे का मार के गिराइ दीत है, हमरे गाँव में ई सब करत है। जी, चला जल्दी जल्दी। तू दू जने हियाँ रुको, हम जाइत है, पटरा कइ के आइत है। मेरा पान बना है आला, इसको खाएगा दिल वाला, हम तो होइ जाबै पैसा वाला, मेरा पान बना। का बेटा पनवाड़ी लाल, बाबा कैसे दियो? सबका 5 के 3 दीत है, तुम्हें 20 के 6 दियब। कै ठी दे दी बताओ? पक्का यही ठगहर आए। बताओ कै ठी दे दी, कै ठी दे दी भैया? बलवंत! जी सरदार। मार सारे का, यही आटे। इधर आते, इधर आ, इधर आ। सुनित है ना आजकल तू बहुत ज्यादा बने लागे हो। तो का भा बताओ? अब बताओ तू। बतान तो भैया, 5 के 3 है, 20 का 6 है। अब तू उतना प्रयास करता हो तो चलो 7 ले लियो, छोड़ो। आओ चलो दी। बलवंत, मार सारे का। अरे यार, 8 ले लियो भैया, काहे मारपीट करत हो यार? आओ। बलवंत, मार सारे का। जी सरदार। अरे, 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 10 ले लियो, 10। छोड़ो। हाँ सरदार, मार सारे का। मार सारे का। मार इस मुझ के। 11, 12 ले लियो भैया। अरे, अरे, भैया, अरे। अरे, रुक, रुक, रुक। ये तो सुभाष हुए, हाँ? बाबा के ताईं मारिन भैया, 10 के 6 कहि दियन, हम कहन 20 लइ जाओ भैया, लेकिन बहुत मारिन। सरदार, हम तो दुकान वाला के मारे कहे रहे। दुकनिया पे यही तो रहा है। अरे तो दुकनिया पे ही मिला, वही कर रहा है, अब की करबो?